तब आज हमें रसीद देबी? अब्बे है ही कहीं मारा फंसी होगा ना, थोबड़वा तोहरे बगले हो जाए। उ 70 वाली दे दी रे। अच्छा, हाँ, हाँ, चलो 70 वाली दे, ऐसे कहा था। हाँ, पिए भी जा, हाँ, जैसे बैठे बैठे घुटन में पिराए लाग रे। पहले पहन के आ गई, जब तो बियाहवा भरा। हाँ, हाँ। वो वाला ब्लाउजवा काहे ना पहनती? काहे अब का जिंदगी भर उहे पहिनब कट्टा वाला? दूसर आजकल एक एक के खुदे फैशन वाला चला बा, देखत है। तोरे पीछे में दिल बना रहा जे, वही देखे रह जवन हो। हाँ, सही कहा था। तहार निगाह बड़ा तेज वैसे बाऊ। हाँ, तो करे फिर करेगी। काव करत है ना, ती गड़े है, काव करत है ना? छाता लगाई काव लेत जात रहे, बताओ हम्मे। कुछ ना कर रहा। अरे नाती गड़े, ताई कहिया कटवैया हो गया रे, काटे आ गया, आय बताओ। अरे माई, अरे ताई हमरे पतोह है कि दूसरे काव माई, पतोह है? काव, काव माई, काव? करे, ये टोपा लगाए के जुल्फा खोल के ताई कहिया से काटे लागी? अरे, त मॉडर्न जमाने के बहुरिया है, त काटब ने। मॉडर्न जमाने, तब बिहान कहत रहे काटे भी, त कहो हम ना काटब, हम करिया हो जब आज टोपा लाली लिपस्टिक करे, इतना सुबेरे होते लिपस्टिक इतना लगाए ली। लगाए तू। कहाँ भागा था? कहाँ भागा था? हाँ? कहाँ भागा था? नाती कालू? हाँ? करे छिनरहवा का करे यार, इतना सुबेरे होते। ए बूढ़ा, का मारत हऊ बाऊ के? पिराता तहर भतार है, पिराता। ऐसे दे दे, कुछ ना तो मुँह भित्तर हो जाता। कुछ नहीं दे, और खाली छाता लगा रहे ना, और क्या करता है? अच्छा, इतना सुबेरे में तोहरे धूप लागत है, रुक नाती करे, नाती करे। का बताई, हमरे बिट्टू पापा का अब की पारी जब से गए हैं बम्बई, तनिको रिच ना लगावत हन। हमरे फोन लगाई हैं, अंडे के बंडे बतियाई के, अब फोनवो काट देही, पूरा बतियो न सुनिहे, काव कहत हन, काव ना, काट देही। मोबाइल देवाई देहन, आईफोन, कवन मतलब बा एके लेहे, जब फोनवै ना करतेन, बतिये ना करतेन। दिन भर में 72 दाईं वीडियो कॉल कचर कचर लगावत ना, मैं कहू दाईं ना लगत है। अरे का बाऊ, कहाँ जात है उधरियन? अरे का बताई रे पतोहिया, जवन है, भाई, भाई, का टेंशन लेती तुम भाई? अरे अब्बा, अम्मा देखिए का करी है? अरे का जब अम्मा के, हैं? ऐसे बाऊ, कैसन बहरवा जात है सोए? अम्मा के लगा ना सोता का? अरे ओकरे लगा सोई के हराम को बहुत मारत है लाते लात रे। अउ पाँच देता जैसे लागा तो कई दिन के आगे बा। अरे मैया को लगे हम ना सोच जवन ना। का जात है बाहरे सोए, मच्छर उठाए ले गई हो तोहर रतिया में जाने। ई पंखा चलाए देत है, ई सोवा है हमरे बगलिया। अब तो जब बिटिया मान ले है तब कौन दिक्कत है बा? अरे नहीं, नहीं, बुढ़िया देखी तो जान खा जाई जे हमरे बस के बात है। हाँ। हम जाते ही बाहर सो। अम्मा के हम समझाए ले, ना जाए तो ना जाए, चला सोवा ही। अच्छा चल ठीक है, जवन हो, चल तोरे बगले सोई, का पता बढ़िया नहीं।